चला। देखे हा, बतइहैं कौन कहाँ, कैसे कहाँ मिला रहा। आओ चली। ये रहिए तो हम तो होइ गए 3-4 घंटा वो आगे। अरे अब जौने गाँव में भैया जा देखा यार। फोटोइया तो बा, मिल गई। रोजिन। कहा तई मनोज आए ना आए? अरे आए ना, अबे इतना आ सबेरे से गा है, इतनी जून होइ गया, संझा होए वाली है। तोका ना समझ में आए, दुनिया में बतावा, ये कर्जा काढ़त हाँ, झूठ बोल बोल, हाँ, यह इनके चाल चलन है। मार देहा बेमतलब का। अबे तोका बेमतलब का मारी है। और का, लेहे रहन पैसा, लेहे रहन, दे उठत पैसा। ऐसे गली गली वो काढ़े रहा और तू भरत ही रहा। भरत का हुआ, अपने लड़ियत लेहे रहन का, दूसर केउ लेहे रहन है। बस करा जा, तू दिमाग हमार वैसे खराब है, समझ गयो कि नहीं? तोहार दिमाग कब ना खराब रहत। कतो ना गया का अभी तक? नाही यार, दिमाग खराब है। अब आए ना? आए नहीं तो तोरे सब गए बजवा। हाँ। फिर आए नहीं तो हम कहे करे कैसी कैसी पैसा ले आए। तो बताएं, हम कही बताओ हमारे ऑपरेशन भा है। तो अपने गुस्सा लाग फिर बल्ब मारे। हमारे के बाद जौन तो हम कहे भाग गया हमारे घर से। हाँ? तो वह तोरे सब गए तनी बेर बाद आए। भाग गया। रोवत के कहें हम जात ही घर छोड़ के, हम कहे जा भाग जा। हमका तो उसी अच्छा है कि न रहे तबे ठीक है। तो पैसवा? अरे यार, पैसवा मिल जाए यार। वह हम खाली रहन भाई, चली देखी आई यहाँ मिल जाए, कामे हो जाए। अरे मिल जाए यार पैसवा। अच्छा ये बताओ, अपने भाग गए, जान के रह गया भाई, जना दे दिया है। अरे यार, तोहका का लागत है? हमका तो लागत है भेज दे होगा कि ये सब मांगत होवत रही हैं बार बार। बता दे, भाग गवा दे। तो का कही तोहका कि जाओ नहीं से ले ले हा? हमसे न मंगबे अब? काहे ना मांगब, बेटवा तो है, यहाँ मांगे कैसी जा? तो तू ऐसे कैसे कहता है यार? चलो ठीक है। अरे मिल जाए यार पैसवा तो है। तो हाँ कितना, 1300-1400 रुपये बा? हाँ, 1400। हाँ, तो 1400 बा, तो हाँ 1400 मिल जाए। 5000 बन गए। बड़काऊ हमरे। हाँ, जानत है। कै दिन में मान चली? लाई ले हा यार, 2-4 दिन में यार। तू तो मारे हा आफत कर दे यार। यह चीज, यह यार देख ले, ऐसा लागत है जैसे हम मांग आए हैं। हाँ? लेहे वहाँ, ओकरे बाद आवाजो टाइट होती है। तो हम का दे रहे हा? अहन तो तोहरा बेटवा। अहन बेटवा, अहन तो हमसे पूछ के देहा हा। अब का बांटा हा, तू बीमार रह के जाए पूछे। बीमार हा, वो पूछब तब दे, पैसा खराब न लागे। अरे यार, अब बता दे कि रहा तो ओका पहलन कि हमार निकम्मा निकल गया है गदेला, ओका दे दिन गया, क्यों न दे? अब हमका का मालूम कि वो कहाँ कहाँ काढ़ा तहाँ कर्जा। चला ठीक है, दई दे, लेकिन हो गया तो नहीं। अरे दई देब कहे तो वही यार, एक दां कहे का स्टाम्प पेपर लिख दे का। दे, दे जानी तो ले जानी। दूसर कार्रवाई होए और का। तो जा फिर दूसरे कार्रवाई कर दे, और का बताई? अरे नाही, अगर मिल जाता है सहूलियत तो का जरूरत है यहीं घर पर? तो तोहका उहे तो बतावत है सहूलियत वाली बात। चला ठीक है, आवत रहा हम ऐसे लेकिन। जा यार, दिमाग वैसे खराब है। कहाँ तही गया ना? कहाँ जाई? आज संझा तो होइ गए, कहे संझा तक का आई गए? कतौ जाए के पता करा कहाँ बाटेन, कहाँ नाही। तू तो मारे हा हमका सबके एकदम अघवाइ देहे, यह जान लिया। हाँ, तो ओका तो अघवा दी, हमारे बेटवा का बा। बेटवा का बा। तोहका का करे के है? तोहका दिन भी कामेन कामे लाग रहत है। नहीं, हमका नहीं तकलीफ है। तकलीफ है, जा देखा कहाँ बाटेन, तनी जून तो होई है। जात है। जा। कौनो में जाई हेरे हम। जात ही देख के आवत हूँ। एक ठी हलाकानी और रहत है। माई, गजब फंस गए पैसा दे के उनका, चूतिया बनाए देन। हाँ, बना तो देबे भएन गजब। अब लड़के नहीं सर जात हाँ कि आनंद से पैसा लइ जाए कि माई बाप की चोरी खर्चा करत हाँ। 5000 निगम रुपया मनी सर जात हाँ, 5000 रुपया दे दे है। का गजब करी होई। अब ओका? आइए। चला जाई? नाही जा ना यार, वो सोचत ही नहीं कि जाई पैसा। गा तो रहे यार। गा रहे? वहीं से तो आवत है। तो का आए हैं? आ रहे हैं यार, कहत तो हम मारे ओरे भाग गवा घरे छोड़ के। हाँ, जान के। कहन जैसे तू सब गया वैसे ना आए। तो कैसे मिले यार? मिले का कहे तो वहाँ दे, लेकिन यार वही 5000 हमहू दे दें। हमार मान ला 1400। कहे यहाँ देख देंगे थइये, अब एक लगते हैं। हाँ। कैसे करा जाए, मिल जाए? कैसे करा का, बहाव नहीं सबके यार, उठन देंगे, देखा। चला देखा। देखा। सुलह से पैसा ले लिया। नंगई झगड़ा केहे से पैसा नहीं निस्कत। वही ज्यादा बात बढ़उबे तोहरा और खर्चा होए। और जो कहा तहाँ दे के तो भाई देख लिया, बाप अहन कौनो इंतजाम करके देबे करिहें। देइहें। हाँ, देइहें, ऐसन भगेला नहीं न, देइहें वो पैसा, लेकिन सुलह से ले जाया। झगड़ा लड़ाई कई के पैसा नहीं मिलत। माई। भैया। न हो तू जा देखा, उनके अम्मी से कहा तो सही सही बताइहें कहाँ बा। अच्छा, ठीक है, हाँ, उनसे हम बतला लेब। हाँ, दुल्हन से हम बतलाब। हाँ, जा देख के आवा। एक आध दाएँ पूछें, देखा का पता का बतावत हैं। और का। दुल्हन। हाँ, अम्मा। कहाँ? बैठे। का जानी कहाँ, हाँ, अभी जानत हो तो काल बेटवा हमार एक गवा है, मिलते ना ना। हेरे ना आइ गए भैया। गा हाँ हेरे। गा हाँ, पता ना लागत है कि कौनो गए हैं। नाही, कतो ना पता लागत है। हाँ। खाए पिए हत गए। कुछ ना, आज आगी ना बारे। खात पियत जा दुल्हन, कुछ बनवत जा। छोटवार बच्चा नानी के हेराए जइहें कतौ। अरे अम्मा, का बनाई? कुछ मने ना कहता जब तक हमारे भैया आए ना जाता है। कहाँ गा हाँ अपना? गा हाँ हेरे आज। का भैया मिलन ना? हाँ। कतो ना पता लाग? नाही, गौनम सबसे पूछे है, हम कहे हम देखा रहे हैं, सब कहत हैं हम ना देखा रहे हैं। अगर हमार बेटवा ना आए ना, तब तोहका बताउब, जौन ना बन हमसे, उहे करब तोहका अब। बेटवा हमार हेर के लइके आया। अब भाई, उनकर बेटवा हेरान है। अरे, का हमार बेटवा नवा? तोहका का पता, हम इतना दिन से पाले यही। तो हम का कतो अंते रहे, हमहू तो वही, हमहू तकलीफ है, लेकिन का करी, अब गुस्सा के लागे मार दीन है। जितना महतारी तकलीफ, उतना बाप का ना रहता है। कहा कि या खाली का जान लिहू कि महतारी के तकलीफ होत, बाप का ना होत है। बाप खाली देखा का उ रोवे तबे ओका समझ में आवत है। जा ओका पता करे, हेर के लइके तब घरे आया, बता देते हैं, कुछ ना तो का यार, रकम को मरऊ को न चाहे, बेटवा बहुत लड़किया के बदमाशी कर डारत हाँ, बहुत कर्जा दिन ले लेत हाँ। अब तोहका सहारा जानत रहन कि हमार बाबू तो हबे यहाँ, देबे करिहैं। लेकिन माई का करी हम, तू बतावा, आखिर इतना इतना वो कर्जा काढ़ लेत हाँ, और झूठ बोल बोल मनई एकदम सही होए। आज जो नटे, का कहा थी, झूठ बोल के ले आन भियान सही, अगर कौनो मुसीबत पड़ जात मनई देंगे। ई बात तो मानब। हैं? एका मानब, जैसे कि झूठ बोल के ले गया है, तो ये मनई कहे कि भैया एकदम झूठ बोल के ले गया, का जन फुरे वैसे झूठ होए। लेकिन इनका हम बार बार उहे चीज बतावत रहे हैं कि ये अबे से मनबढ़ होता है, इनका सही रास्ता पर लावा, इतना जिन छूट दिया, लेकिन ये हमार एको बात ना मानत है। ले माने ही जा, हेर के लाओ, बेटवा हमार गायब है, जा हेरा, अब मिले के चाही बेटवा हमार का जान ले। हाँ। मिले दुल्हन, शांत रहो। पैसा रहन, पैसा दे उठा, हम अपन गहना गुरिया बेच के पैसा दे दीजिए, कैले रहे। अब हम का, हम बहुत गर रहे, पता लगाए है, नहीं पता लागत कि हद का करी अब। जात ही देखे का तो फिर। जा, हेर के लग तब आया घरे में, तब पानी दाना करया। चलता है दुल्हन, कुछ खात पियत जा। चलो, ठीक है। माई यार चली गई ना, बेगबो ना बहन। आवत तो हाँ यार। हाँ, तो बहन। भैया हो। हाँ, माई। फुरे हेराइ गया है, उनके आग ना बरत गया है, मार रोवत यहाँ। हाँ। हाँ, फुरे हेराइ गया है। भाग गहो है, नालायक कतौ है ये। भाग गए होइहैं। और परेशान जिन करत जाया बेटवा, देइहैं, कहतिया हम अपन गहना गेठी बेच के दइ देइत, लेकिन हमरे बेटवा का मारेन काहे का? दुनो जने से होत गया है। तिन्ने से काहे रे, आग नहीं बरत गया है। हाँ, देइहैं बेटवा, झगड़ा लड़ाई जिन करे, तो ऐसे परेशानी में हाँ। हाँ। जाई फिर हेरी ओरी हमहू सब का। हाँ, तू सबे तो के मदद करा, हेरा द्या, कतौ के जान मिलिन जाए। चली? हाँ, जा। चला देखा जाए, पहले घर पूछ लीन जाए एकदम उनके। घर आ का चल बे। हाँ। खुदे गा हमका लागत हेरे ना? हाँ, हेरे गा हाँ। तो चला फिर देखा जाए। चला। कौनो में चला जाए यार। हैं? आवा ही चली, पता ना कहाँ तक हेरे यहाँ यार। एक से एक झंझट लाग गया थे। कहाँ तक हेरे? एमू काफी दूर तक गए रहे भैया, कतो ना पता लागत है। हाँ। तो कैसे होए फिर? अब कतो दूर दूर जाए के पड़े। एक काम न करा जाए, पेपरे ऊपर में निकरवावा जाए। अरे अबहीं पुलिसो में जौन टे लिखावे के मतलब बा, उन्हों सबे कहत हैं 24 घंटा हेर ले, ओकरे बाद जौन टे लिखावा। तो जैसे कहा वैसे आओ करा जाए, हो सकत 24 घंटा के अंदर। चला देखिए, अब घरे चलता ही, देखा जैसे वो है। हाँ। चला। ए, ए, रुका, रुका। पैसवा मा कब देबे यार? केस पैसा यार? अरे जौन लेहे रहे आवाज। हमरे बाबू हमका घरे से मार के निकाल दे हैं। जाए को नहीं तो पैसा मांगे, समझे कि नहीं? अरे देखा तई नवा नवा पैंट बुशर्ट पहन के कहाँ जात है? हमार जहाँ मर्जी के हुआँ जाब, तोसी का मतलब है यार? अरे यार, ई जंगलवा कई दिया का करे जात है? हमसे का मतलब है? कहे है, ये है बाबू से पैसवा ले, चलते ही बाबू से पैसवा लाइन ले। वही फिर हमका बिगाड़ी है। का दुल्हनिया? हाँ, अम्मा। कुछ पता लाग भैया? नहीं, कुछ ना पता लाग। हाँ। गा हेरे? गा हेरे। हेरत तो है। हाँ। कुछ बनाया खाया ना? नहीं, कुछ ना बना, कुछ मन ना कहता का बना। का ये? का भैया? कुछ ना माई, कतो ना पता लागत ये है। हाँ। कहाँ कहाँ हेरे हैं? कुल त हेर के आवत है, कहाँ कहाँ बताई तो कहाँ। ना हमार बेटवा मिले ना तब तोहका बताऊ हम। हमहू ना राजू, हमार बेटवा ना रहे, हमहू ना रहबे घरे में। ओह नो! रहे तू अकेला अपन। हमरा ना कोनो मतलब ना है अब। अरे मतलब नान, हेरत तो वही का करी आप। सब तोहरे कीन करावा यार। बाकी दूसरे के ना है ना, समझे? केहू कतहूँ देखबो ना है भैया। अब हम तो यहीं रहे हैं। का बताई? चली गड़वाड़ा उड़वाड़ा देखी का? अरे अब का काका, पैसो भी ना आए। अरे या भैया, चुप रहते। चूल्हा आग नाई बेचारन के बरत है, बेटवा हेराई गया। आ घरी में घर जरे, अढ़ाई घरी भद्दरा तुरहरे रुपये रुपये का लागबे। एक दाई कह दिन कि शांति रह जा रुपया जी। अरे यार, वो सबे जब आए रहा हा, हाँ, हाँ। तो ओकरे बाद जौन तो फिर मनोज आए हैं, हम मार ओर दीन है, और ओकरे बाद जौन तो फिर कहन हम जात ही, अब घरे ना आऊ, घरे हम सोचे वैसे कहत बा। अरे अबे 3-4 घंटा भवा हमका वही जंगलवा के जात तो मिला रहे, तब हम गए रहे तेल पेरावे के लौटा रहे। कौनी मुँह? वही जंगलवा के साइडिया मुँह गए रहे, उ पियरा रखे, अम्मा हमरे दे रहे, लौटानी आवे लगे पूछे, तो कहें जाए हमरे बाबू से ले ला। बिगड़ गया, मार कपड़ा उपड़ा पहने रहा नवा नवा। तो चला ना, ओकर जा हेरा। झूठ तो ना बोल। अरे यार भैया, यार, उन्हीं कहबे बहन, कहें जा बाबू से हमरे पैसवा ले ला, उहे तो आज चला गए रहे, वहीं लौट के आए तो ओकरे बाद आवत है। अरे का करा जाए? जाता भैया, हेर लउता कतौ देख लेता, तुम चला जा, नहीं तुम चला जा यार। चला, चली। चला। देखे हा, बतइहें कौन कहाँ, कैसे कहाँ मिला रहा। आओ चली। यार, ये तो हमका होइ गए 3-4 घंटा हो आगे। अरे अब जौने गाँव में भैया जा देखा यार। फोटोइया तो बा। रो जिन। रोवा ना, जा चाहिए भाई। शांत रह, शांत रह। रोबे करिए, हम का करिए? मारत की ना क्या है? चुप रहा। चुप रहा जाए। मार धोत के खा जाते, रो जिन। चला, रो जिन। शांत रह, शांत रह, मिलिहैं। चुप रह। हम जानत रहे कि चला चली, आग बंद करिए। रो मत, नाटक कराई है। चुप रह। अच्छा बोलू जिन। शांत रह। भैया। हाँ। कहा तही? लेने चला जाता, हम चला जाए, तू मजरूआ। हाँ। देखा थे। चला जा, देखा ले, हम दुइ जने चला जाते। हाँ, जाते हम पूछा उछा ले, मान ला आगे होगी, कहूँ चला जाऊँ। चला ठीक। हाँ, जा। का हुआ का? का भैया? कहा था, यू मजरुआ बहुत देखत ओखत है। कहा था, चला जाए, दिखा उखा ली तनिकी। जा, दिखा दे। पैसा ये लेत बहुत। अरे ले जौन ले भैया, दई देहा, देखत आ हियाँ आफत आए बा। अबे वो दिन का दिन घेर्राऊ बेटौना हेरान रहनी, हाँ। बता दे रहन सही सही गए मिला हम। जाता बेटवा देखता, जा, जा देखा, जा। मिले कैसे मिले। का हो भैया? हाँ? आए तोहरे लगे हम। का काम है भैया, बताओ। वो काका के हमरे बेटौना जौन उ कुछ दूर पे घरा ना आया है। अच्छा। नाम है मनोज, वो है काका हमरे मार ओर देहन, वो बहक गा है, थोड़ा देखते तो आप लगे आए हुए हैं। अच्छा, अच्छा। गा रहे तो काका कहन जाते, फिर चला जा, बताए उनके आपका तो। अच्छा, चला ठीक है, हम देखत हई। कहत हई भैया। हाँ। हमका नजर आवत है पश्चिम और दक्षिण के कोने पे नजर आवत है। हाँ, परेशानी में तो ना है भैया? नहीं भैया, खाना पीना बढ़िया से, उनका सेवा सत्कार सब है। खात पियत हैं? हाँ भैया। कौनो दिक्कत तो है ना? नहीं, नहीं, हमका इतने देखात है। चला, हम जाते ही बता दी तुमसे। चला, ठीक है। बहुत परेशान है यार बेचारू। चला, ठीक है। ए, ए भैया, ए, अरे भैया, पैसवा यार। अरे यार भैया, पैसवा दे, भाग न जाब, मिले दे यार, पैसवा दे के जाब, घबरा ना, दे दे। यही से यार भाई साहब के देखे के मन। अरे मिले दे पहले यार, उनके लौंडवा पैसवा तोका मिले यार, तू पैसवे बिना परेशान है। यही बिना गांव देश में देखे के मन नहीं कहत हमारे। अभी हम आज कूद जाब। रोज रोज की नौटंकी दूर हो गई। केहू देखात ना, लावा हम कूद जाई। वाह, वाह, वाह। ए, कहाँ? रुक। ए, ए, उतर। का बा? का बा, हाँ? काहे मारता तू? पगलान है? काहे मारता? तोहार महतारी बाप कब से हेरत हैं, हम सब परेशान हैं, हियाँ यहाँ कूदे। एमा मरे आया है? मरब करना परेशान है। का करी? समझ में ना आवत तोहरे। महाराज जी, दिमाग खराब हो गया। केथा बिना कूदा जाता है? उनका घरे भैया देन के अंजाम, हमारे घर चला जा। हाँ, तो कह देंगे तू उबे कूद जाबे। चला घरे, हम सब ना कमाता ही और इतना मांग मांग उड़ावत हा, कभो कुछ कहेन, लेकिन जब एकदम उही कह दे, कमा ना सकते, कहो। समझ के कहा इनका, समझ में इनके आवे। दिहाड़ी उहाड़ी करे। अकेला कम से कम एका देखा के एका या सब तोहरे तो आ, केकरे बिना परेशान आवे सब। झूठ बोल बोल इतना इतना पैसा लेहा, हम अउ सबसे, अबहीं कह दी हमका दे 5000 देबे, जब कमाबे तबे देबे। जौन तोहका दीन, हम जौन दीन, उ सब हमहिन सब कमा के दीन, घरे उरे से ना मांग के दे। हैं? कमाए ना सकते तू? भैया, आँख खोल दे यार, तू हमार आँख का खोल देनिया, आया कूदे, घरे वाले कितना रोवत पीटत हाँ, परेशान हाँ। इनका ओसी का मतलब है? समझ में ना आवत। बाबू तोहरे हेरत हाँ कैसे, हम सब के, हरकेश। सब परेशान होइ गया हाँ, खाना पीना ना बनता है घरे। ठीक है भैया, हम अब चला घरे। चला भाई, तो हड्डियो टूटे आज हुआँ। चला, कुछ न होए, चला। का बा, कतौ पता लाग? गा हाँ, अब देखा प्रताप गा हाँ। जैसे होए, हम ना जानत रहे तरह। का भा भैया, कुछ बताएं? बताएं तो काका। का बताएं? कहें पश्चिम और दक्षिण के कोने पे हाँ, और मगर टेंशन ना है, खात पियत बराबर हैं। हाँ। बताएं तो ये अब। तो देखते कि तो तू मोटरसाइकिल लेके चला जाता है बेटवा, यही कहती हम देखते पता कर लेते। जात ही अब हम। मोर भैया जा, चला जा बेटवा। जात ही काका, घबरा नहीं। जा साथे, न हो तू चला जा। जात हाँ, देख के अइहें। अब हमार कतौ जाए के हिम्मत ना, तोका लागत होए कि हमका तकलीफ ना है ना, हमका कितनी तकलीफ है का हम ना जानत ही। तकलीफ है जब कहे कि जिन मारा, जिन मारा तो ना माने है। अरे हम इतना थोड़ी जानत रहे। देखा कहाँ पता करे। आइए भैया, कुछ खाया पिया ना है? खाएन, मरे जात रहन पुले पर से कूद के। कब? Oh no! तो फिर काम से के रही जो तू मरे जाता है, हैं? बाबू कहें घरे चला जा, हम कहे चला जाते हैं। अरे घरे जाए तोका कहे, ते तरह थोड़ी कहे तू जाए जो ना ते, कितना तू का का करत रहे, तोका कबो कुछ बोले है? बाबू बोलत रहे, हम तो ना कहूँ बोलत रहे, तोका पैसा कौड़ी हर एक चीज देत रहे, तब फिर? अब तो आज सबे जौन मन कहा तो आ बेटवा मिल गया है, अब हम खुदे न रहब, जैसे मन कहा वैसे तू सबे रहत जा। हम कतौ जाए के ना कहा दे तोका, तोहू रहे नहू रहे, मारा पीटा जिन। हम कान पकड़त ही, कबो इनका हम एक चट्ठा न मारब अब आज के बाद। तो जिन मारे, हमहू मार सकित, बोल सकित, लेकिन ना मारी। बाबू, हमसे ये बहुत बड़ी गलती हुई है, अब कतौ ना जाने। बेटवा, कमा खा, यहीं रहा दोनों जने। अम्मा, कतौ ना जा। तोका हम बार बार कहे कि आखिर सब तोका और के बा हमरे, हैं? हाँ बाबू, सही कहता है। पैसा कौड़ी ला रहे हो, हमका बता देते, हम दे दीजिए, कह रहा नहीं, आ रहे हैं सब दुआरे मांगे। तू खर्चा मांगत है, हम तोका खर्चा देइत है, जहाँ जाते तो कपड़ा चाहिए, एक आवाज करता है, एक ठी मांगत है, दू ठी, लेकिन ई का जरूरत है झूठ बोल के जने जने से कर्जा मंगब्या, बिहान कुछ सही होइ जाए, तबो मनई तोका दे 1 रुपया? हैं? बिहान हमका जैसे तू कहा कि बाबू का ऑपरेशन आ, उनसी 5000 लाया, उनसी 1000 लाया, उनसी 1400 लाया, आखिर तोका सोचे के न चाही? एक्का बाबू, गलती ना होए हमसे। चलो ठीक है, लेकिन कतौ जाया जो एक दिन बता देते, चला घरे में। जा दे खाए पिए के। चला, खा। ठीक है भैया, भले के हाँ। चला भाई, यहाँ तो देबे कर दे पैसवा। अरे यार, पैसवा दे दे भैया तो है। चला ठीक है। ठीक है भैया।